का बताई, अब कोहड़ी लौकी तूरे न जाबे। ये दुइ जने बैठे रहा थे, बताओ कतरा हाड़ा भर रहे छेदी लेन ही। पूरा खजुआए लागल, मार चोटा ला से अटक गया है। ये काका वाले भेज देना, कतरा हाड़ा भर रहे लाग है, हाँ, पूरा छेद डारी ने। तू जे नहीं आए बैठे करो। का है, चलू भैया? तू दुइ जने बैठे रहा था, मैं दौड़ाई दी हो। हाँ। एक लाख के कोहड़ा तोरे के रहा। हाँ। ये बैठे आयो, आयो देखे। तब का बताई, देखे गल्ला न तू पहुँचो का? ऐसे हमारा झाली जंगल है, काका नाहीं है, शायद गए हैं लगे। हाँ, हाँ। तो आवे के न चाही? आवे के तो चाही ना, लेकिन बलइबे नाहीं करे हो। दू जन का सुबेरे में बता गया ना हो, हम चली रहे, देखे थे काका ना होई है तो। अब ऐसे ऐसे घूमे मोबाइल नहीं भैया, इनका कहा रहा, ये कहीं कि रहाई दियो भाई, गया है ये है तो हम क्या हटाओ फिर, जनता है वो। इमियर होइगा, खर्चा पानी निकल चुका है, यहाँ करो दू जने। यहाँ इनका समझावा रहा। अरे यार, कुल गलतियाँ हमारे, तुम्हारे ना अकेले का करे, चले के घर आओ, एक हमारे। समझ तो देख चाही। तुम्हारे तो अतरा लतियाई, वहाँ जे छोट मोट हो, दुलार बहुत होई गयो हो तू। अरे गुरु रहाई दियो, चलो अब देखी, पप्पा हमारे कहीं ना कि कोई भैंस गोरू तो कोयर वोयर ले आयो। तो चलो कुछ देखा जाए, कहूँ ले आवा जाए। काका वाले में चलो। काका वाले में चली? चलो तू, हम चली तो है। चलो। बैरिया में बैठा, हमरे छेद ली, हाड़ा बढ़ रहे तमाम। हाँ, ठीक है, तू बैठे, हम दोनों जे झपक जाबे जब तक। हाँ, झपक हम लियो। पहले देखी थे, देखा काका नाम है, जो उनका चलो दे, उनका तो देखे पड़े। हाँ, नहीं, मारत बहुत है, तेले पियाए, लाठी में धरे रहत है। चलो, चली फिर। चलो। चलत तो हो, हाँ भैया। लेकिन होशियार रहो, ना जो कहूँ काका खुरचना, वो झुलनवा आइगा, हाँ, हाँ। तो मारे बहुत। या दुदहा भैया खड़े हैं, यहीं तो थोड़े मजा ले लिया जाए, दूध वूध के रेट पूछ चलो, लियो, बड़ा देखी बड़का का भाव आओ ले हैं, जे हैं। और दुदहा भैया का हाल? ठीक है भैया, और बताओ। और सब ठीक है? हाँ। कर रही हो? अरे वो कोनो भैंसी गाय के दूध नाहीं है भैया। हाँ। अरे ब्याह तो जनते नहीं, बाघे का दूध ले, बघिनी के लेके चली थी। बाघ। और का? बघिनी के दूध मिलती थे कि जो नहीं लड़का बच्चा खाए तो उसे बाघे का दूध। बाघे कहाँ मिल जात है यादव? अरे तू सब ना पाई हो भाई, भैंसिन गाय राखे हो। अच्छा लाओ, सिखाओ देखी। 1000 रुपये भैया। सिखौनी 1000। और का? अरे बड़ा बड़कवा आओ, चेक करा के, तू चेक तो लेके कोनो भैंसी के दूध है? अरे तो हमार हटिया भी आए वाली है, ओकर दूध ले हम ना ले हम। आए तो बताओ तो देखा जी। ए, ए, ओकर का भाव लिया हो? भी आए वाला है, बहुत अरे लाई ले भाई, 10-20 हजार रुपया लेना। ठीक है, दिया तो ले, लेकिन सिखाए तो दियो बकवा। 1000 दियो तो सिखाए। ना भाई, अब 1000 कहाँ धंधा पानी चलता ही नहीं। तब लो भैया, अब हमें चले दियो, हमें टाइम नहीं, हम फोन आवत हमें। ठीक है, 1000 रुपया कहाँ तो हारी सिखौनी दे पे। जब 1 लाख के कोहड़ा लाग रहा, कहे ना दू जने नहीं आयो, वहाँ तोड़ के रखे आए ना, उठाए ले ये काका, काम करो। हाँ भाई, बताओ। सिखाए देते हो, बैठा के उधारे कही देते हो। उधार वाला कहाँ है का? अरे, हमार हटिया भी आए, वही में पाट दिया बा। ना, वो तो बात नहीं। प्याज तो हाथ रे दूध पी, यहाँ का वो चक की हर नाई दे, चक 500 के ले लो, पी ले। ठीक है, 500 का इनका लोन दे दियो। हाँ, तो भैया, लो, पैसा दियो, हम सिखाई। पैसवा तो नहीं लिया ना, ऑनलाइन है। ऑनलाइन चलत है। हाँ, तो ठीक है, नंबरवा बताओ, बता दियो। 6392। हाँ। 039 365। ठीक है, देखो, पहुँचेगा। जो गइले ना, दूध महका बहुत तेज है। महकत है? तो है? रुको, गइले ना, खोली जा। नहीं, नहीं, खोलियो ना भैया। अरे, खोलियो ना, ओका खोले नहीं दे दे। अरे, खोले का भाई? रुको, तू ना खोलो। अरे, ये खोले उड़ जाए, ये उड़ जाए। और का? वो कोनो बात दूध है? लाओ, तनी चिखाओ तो सब फिर। तू उधर हाथ करो। बस। अरे यार, यादव। और नहीं बस। आयो नहीं बता, चुआई दी। 500 से ज्यादा के कई दिन भैया। मतलब तोहार बात रही हम कहन के। चलो ठीक है, हमारो अथिया भी आई तो आओ तो लाई लीन। लाई जा, लाई जा। अब बाघ वाघ कहाँ पाल मिली? अरे तू सब ना पाल पे। यहाँ पिया जाए, बड़ा स्वाद है। ओ भैया। दूधवा कम गड़बड़ सुना अरे यार। भाई, दूधवा बधाई अरे तो बघिनी दूध है, लीटर पी। अरे जब अब 1500 रुपया का चिखौनी लागत है, हाँ। अब काम तो कुछ करत नाहीं हो। अब हथिया बियाई तो पाट दिया वही दूधवा से। हथिया भी देखो कब बियाई। बियाई ये जल्दी। चलो अच्छा, काम में जुहाओ। चलो फिर अरे चलो जाओ। नहीं आज है काका हो। तो बड़का भैया, हाँ। दूधवा पी लिहन है, बहुत नीक लागत है। भाई, सुधवा बहुत बियाई नीक तो रहा। दिहन है, सिखाई दिहन है, लेकिन जल्दी अब काम करो। ए, बड़का भैया, हमार तो यह मन है कि बढ़ाई हो तो चाहे 50 ग्राम रोजे पी। अभी डाल दियो बड़का भैया, आज सुनो। आज पर आएगा है। आज भैंसी के इंतजाम कर लियो, काका वाले में कोहड़ा लाग है 1 लाख का। 1 लाख का? हाँ। अच्छा। वाका काल निपटाए के तो आप इनका दूध बोले, लेकिन हाँ, वाका दोनों निपटावे के पड़े। हाँ, निपटाई दिया भाई। भैया निपटाई दिया, हाँ। निपटाई दे भाई। दूध अगर पिए खाए। दूधवा पी लिया ना भाई, तू ही न कहना फा। हमारा भी हम चेचरा नहीं। आपसे में हमरा भी आपसे दू जन लड़, आपसे दू जन लड़ जाओ। दादा, बहुत जोर कर करा ना बड़का भैया। काम करो, बड़का भैया। बड़का भैया हो। फटाफट करो। आओ, चलो, जल्दी। ए, बड़का भैया। जल्दी, जल्दी, फटाफट करो, नहीं बड़का भैया हो। पहले आओ, हमसे लड़ी लो, ये चक्कर। अबे लड़ाई, अबे लड़ाई। बड़का भैया। अरे, दू जन जाओ। बहुत ताकत रही वही दूध है, मैया। जाओ, दू जन, फटाफट करो, निकालो। हम ये खड़े देखे तो है। जल्दी करियो। ना सुबेरवे जाओ खेत देखियो, गबे नहीं करना, दोपहर होइगा। जाए देखते तो भाई, गन्नवो कहत रहे काटे ले जात है, जाए देखी वेखी। गन्ना चोरा ले जी। हमार चढ़ा। मार, मार, तू कभी इनका तेरे दोस्त प्यार है। मार, मार। मारो, मारो, कहाँ कहीं? हमार ऐसे न देखो, ई बोटिया डंडा लग के आया रहा। ओ, अरे बप्पा रे, मार दे जा हे बप्पा, बताइ दे। अरे, ऐसे ही जान, चल, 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 ऐसे जान था मारियन। मारियन। आए रहा रोकी तुमते मारियन। चटाने, चटाने तो नहीं दूध अरे नहीं, अब पूरा काट के भैया तब जाबे। अरे तो बाटे दो नहीं। साल का बंद हाँ, चलो, चलो, पूरा यही है कि धान काट के जा। पूरा, पूरा धान काट के। कहाँ जाई? आए बप्पा, ओ मार डाइन हो। कहाँ है रे? अरे खेतवा बप्पा कावरा भेजियो। अरे उठाओ, उठाओ, उठाओ। अरे उठाओ। कहो रह जाओ, खेतवा में देखियो दादा पता। हाँ। पता नहीं के हुए दादा खेतवा में यार गन्नवा तूरत रहे, बप्पा वो मार नहीं, बहुत मार कई जने रहे? दुई जने रहे। और तू नहीं मार पायो? अरे हम अकेले रहे, कौन में मार ले? हाँ, चलो बताई तो उठाओ। चलो उठाओ, आज उनका फोटा लाई लियो, लाठी जाओ तो उठे निकाल लाओ, और उनका चक्कर देन जाए। हम न जाए पे नहीं, एक लाठी तू लियो, दू जना, एक हम ले नहीं, हमें चले भूत नहीं है। चले ना पाई, हाँ? हम न जाए पे। अच्छा, तो अब गर्द के हाथ थे उनका दोनों जन का। हाँ, तू ही जाओ। कहीं हमारा हैं? दादा हो। अब रसनो करवावे पहले का? ओ, को बहुत पिरात है, बहुत मारी नहीं, लाठी, लाठी बहुत मारी नहीं हमें। चीन्हे नहीं रहा? हम चीन्ह नहीं पावे के हुए। चलो उठो, देखे इनका सारा हाँ, हम उठ, जाते उठ। हाँ। चलो देखे तो। हाँ, ना जान पाइबे हम। चलो। हम दूर में खड़े रहबे। हाँ, हाँ, जो तू दूर खड़े रहो, बतायो कौन हुआ, उनका तो अब सही किया था। कहाँ रहे? अरे, यही दक्षिण वाला खेतवा में। हाँ, यह देखा तो सोटा, 20 साल में हाँ, इनका सही कह दिया। चलो, पहुँच गए हो। हम जब से बघवा दूधवा पी लिया है, हाँ। तब से हमार दियावा चर, चर, चर हुआ थी। रुक, रुक, रुक। काका जाना नहीं कि तो बहुत काका जाने नहीं। कुल गन्ना में काका जाने नहीं कि काका। तू दो जने। तू, अरे रुक, क्या रहा, लाई लियो अब तू, लाई लियो। बड़का भैया भाग लीन बहुत। वाह रे बड़का भैया वाह, तोहरे ऊपर विश्वास किया ना, माई गोड़ वोड़ तो टूट आए। दो जन का घर आए तो बता दो, बाघे के दूध पिए, बाघे के दूध, भैंसे के दूध, छोड़ दो, पियाएगा, बताएं, बाघे के दूध नहीं लिया ना। लूट लेगा, हमारा 500 रुपया खर्च करा दियो, छगड़ी के दूध रहा हो, याद नहीं जाए पाओ। आप पूरी में घाटा पहुंचाओ, काका, यह गोड़वा, गोड़वा मारी नहीं और कहूँ नहीं मारी नहीं। पहले काका मारिन ना, हाँ। और इनके ई सफियता हम पेशाब कइके रोज पेशाब करब और रोज इनके पियब, सुखवाई के हम तब दम लियब। आज तू फिर मिल गयो, तू हिन आज यही मोटर से कुल पेड़वा झुरवाई दिहौ। अरे दादा, ये हाल कुल कर काका हो, बहुत गलत कियो है। पेड़वा झुरवाई दिहौ, बहुत गलत कियो है, हमका मार के यहाँ के बदला लिया। ए बड़का भैया, का होइगा? नहीं, अरे हम आवत रहेन, हाँ। त काका के पेड़वा लगा खड़े होइके पेशाब करे लागे, त कौना बहुत माइटी करे और हे, सब तोड़ दिए, गोड़ा ओड़ा सब खसकाई दिए तुम्हारी। बताओ का करी, बहुत परेशान किहा। एक काम करो काका, बहुत हो गए मन बड़ हथ बहुत छोट। मारे लाठी, लाठी बहुत मारी। लाठी से उनसे जीत न मिले। हाँ। का तो लठबाज है, लठबाज बहुत पुरान है भाई। एक काम करो, हम जौन जुगाड़ बताए तौन करो। बताओ, बताओ, हम सब करे तैयार उनके पीछे। उनके लागी बड़वार बगिया। हाँ। हम चलित है। हाँ। फेंकब। हाँ। और तू पेड़ खूबी बतायो। हाँ। वही में लियो उनसे 10-15 हजार रुपया लूट। हाँ। मार के बदला पैसा से लिया जी। पैसा ले जा, अपने मार लड़ाई ना ले। ना, वही भैया बहुत लठबाज हैं। ना, जो कहूँ पुलिस कंप्लेन होइगा, तो जेल जाए के पड़ी। ककौना दिमाग क्यों बहुत है? अरे ककौना बहुत लठबाज, हम अकेले बाजी फंसे हैं ओके चंगुल में ही हैं। हाँ, अरे हमका अरे ये चीजिया खसक के हियाँ आइ गए रहा। जाने नहीं, कई चक्कर मारी, तो मार था तो यक्के जरिए मार था कि तू रिन डाल रहे। बताई तो बहुत पुरान लठबाज है। तो उठो बताई। अब वो मार से अपने समय न जीत पाई। मार से तो नहीं जीते। तो चलो देखी काका का लूट लियो। तो चलो देखी काका होइहैं बगिवे में अभी, हाँ। वो मटहारत होइहैं। हाँ। हम फुसलाइत है। लेकिन काका के खूबी और ही, हमेशा लाठी लिहाई रहत हैं। लठबाज है, बताई तो है। वो लठबाज है, लाठी उनसे ना, लाठी है वो ऊंचा। हाँ। दो तीन का नहीं छूटत है। तो चलो फिर तनी सही बात। बाजी लठिया चोरावे गए ना। हाँ। अरे अंगौछा लपेट के पटक दी। हाँ। हाँ। अरे का ऐसे बताई? अंगौछा गोल गोल घुमाए, लपेट के पटक दी, लाठी तो लाठी रह गए, हमारे अलगे टूट गए पिछवाड़ा। हाँ। हाँ। तो चलो सही बात की, क्यों नहीं तो दू हत्थे लाठी चलो ठीक है। तू जो है पीछे से आयो, हम बदलाई पीछे से आई पाए। चलो देखी बड़का भैया, चलो वो काका दोनों बैठे हो हैं, देखो देखियो लाठी लिया, यहाँ काका पुरान लठबाज हैं। काका राम राम। राम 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 राम। खुश रहो बच्चा, खुश रहो। कहाँ तू सब है आज? कहाँ? अरे काका सब छोड़ दिहन चोरी चंडलई। जब ना छोड़े होए तो कौन सा लिया था? नाही काका, ई लाठी तो हाथ उधार दे सब में तीन जन का। एकदम बदल गए पहले। जब ई पैदा भा रहा, वही साल के लाठी हुए, कितना तेल पिया देखा था। काका, अब दूसर धंधा चालू कर दिहन है। बताओ। अब ले लागे नहीं, भट्ठा पर बढ़िया दो तीन कंट्राक्ट लिहन है। लिहो? हाँ, ठेका लिहन है। तो लकड़ी वकड़ी का काटवाई दलाली काम कर रहा हूँ, ये मना काटा हो। नहीं, कटवाई तो है। दलाली काम करी था। अच्छा, अच्छा। बगीवा सुने बेकात है। हाँ, बगीवा तो बेची तो है। तो कतरा मांगत हो? बगीवा के हम 1.5 लाख मांगे थे। काका, तू आपन हुओ। हाँ। बगीवा के 2 लाख दवई। काहे इतना ज्यादा कहे दिया था? अरे तू जैन चुप रहा, कौन हुआ अपने का खरीदे का है? अरे हाँ, लेकिन देखो ककौना होशियार बहुत है। अरे तो हम पटिया से शांति रखो दू जने, जान पावत हो। तब बेच लियो। नहीं बेच लियो। काका, हाँ। बगीवा तो बिकाई जाई, हाँ। लेकिन यहाँ कुछ लागे। और जाओ, घर पर पहुँच गया, वो वहाँ पर फोटा देख लियो। काका, हाँ? बेचवाए तो दिया भाई, हाँ। लेकिन 15,000 रुपया लागे। रुपया दे दियो, पैसा दे दियो। अरे, तू जो बैठो ना, नहीं, नहीं, नहीं। अरे, काहे लड़कन का डांटत हो काका? ये जैसे पहले कमीशन दो लागे। देखो काका, हमहू थाना वाना जाए परे। मुंशी का पटावे के पड़ता है। हाँ। हाँ। अब तोहार बगिया खूबी बतावे के परे। तो ये काम करो। हाँ। वही 2 लखवा में से तुम ले लियो 15,000। ये पहले दिए एक बार था। नहीं तो पहले दियो। अच्छा रुका रहा, नहीं दे बा, नहीं रुपया 15,000 पहले मांगा था। दे दी तू का 2 लाख तो मिली। पहले दिए पहले। हाँ। तू दूजे शांत बैठो, कब से कही था दूजे शांत बैठो। ये दूजे ने काका कटवाई लिया था, का बताई? नहीं, यहू दूजे वो सही है। कुछ कमाई ले लियो, कुछ कमाई ले लियो। अरे शांत रखो, बस यहाँ सब डराओ ना। नहीं, 5-10 में काम करी। 5 मार्च के डेट में का हुआ, 50,000 तो इनका देकर छोड़वा के लाए हैं हम। हाँ, ये तो ठीक है, बतलाई दियो, बतलाई दियो। तो रुपयवा कहिया लवई हो? रुपयवा आ तू दियो, तो वही थाना पर कुछ दे दिया भाई। हाँ। अब कुछ मुंशी का दे दिया भाई। हाँ। तार का से बगिया कट जाए। तो ये पहले दिए एक परे। ये पहले रुपया दे दियो। अब जो कहूँ लड़का एकदम भाग गया, तू जान लो तो। यही बक्से में दे, बोले का? नहीं, चुप ही रहा हुआ ना जब, और देख लियो, जब वहाँ कुछ गलत बहुत है, सोटा देख लियो, घर पर ये काका सुधर ही गए हैं, हम सब अब कुछ ना, सब बंद कर दिया ना। ये काम करो काका, जल्दी करो, हमें दूसर बगिया देखे जाए के है। 15,000 ना दिया भाई, कुछ सही से लगाओ। नहीं काका, 15 लाख जाई। 15 ना दियो। नहीं, दे दियो। नहीं। नहीं दी मिली। अरे लड़कवा का से, लड़कवा कुछ मान लीन कर रखो कब भाव। अरे लड़कवा का बताई? ए काका, थोड़ी जल्दी कर दो, हमार फोन आवत है। बहुत तो नहीं ले लियो। कुछ कम राख है, कुछ कम लगा लियो। कुछ कम कर लियो, अच्छा। चलो अच्छा ठीक है, 2-3 हजार हमहू मिल जाते हैं। हाँ। तो भाई ना दियो और का लाओ, 13.5 दे दियो। अब तो हाँ भैया, यार, कई बात है। याद रखो। अरे अब वो सब छोड़ दी हन। हाँ, तो ठीक है, पप्पा हमार भेज देत हैं। यहाँ लियो, 10,000 ही, यहाँ ले लियो, काल से कटे, काल। हाँ, हाँ, बस काका, चलो ठीक है, चलिए काका। ठीक। राम राम। राम राम। भैया, तोहार दिमाग तो माने का पड़ी। देखे तू जहाँ जहाँ के मारे खायो। अरे बहुत मारी। भैया जहाँ गए, वहाँ काम होइ गया, लेकिन गद्दारी कर दियो, बहिन तक मत चलो, दवाई करवाओ दोनों जन का, हो। अबे दादा, दू जन का 50,000 दे के छुड़ाई लेके आए। हमारा हिस्सा जो भैया बा, हमारा हिस्सा चाहिए। अरे, हिस्सा मिले अभी। हाँ, रुपया ही लागे, पैसा दियो। अब तू लेके भाग जाओ तब। तुहरे जन का भाई मारे लाग। अब यहाँ भैया के गद्दारी आई का, हमार पैसा यही लागे। शांति रख। तो तू भाग गयो। शांति रखियो। पैसा हमार दियो। रुक जाओ, देखो बड़का भैया। शांति रखो, पहले सुनो। अभी काका फंसावा गा है। अब काल उनके लड़को फंसा लीन जावा जाए। हाँ, हाँ। इकट्ठा कर लीन जावा जाए। और ये गांव इलाका छोड़ दिए एक बारी। हम ये कही तो है। अगर हमारा हिस्सा ना मिला, तो हम काका लगे चुगली खाए। ये समझते ही नहीं हो, जब कही तो है कि इकट्ठा हो जाई, बस निकल चला जाई, लड़को छोड़ दी जावा जाई, नहीं तो कौना मिल जाई फिर से। कहा तो है कि एक चक्कर मार लो भाई, तो कहते सही नहीं कहा तुम। हाँ, तो हम 3000 के नोट लेबै। काल के हिसाब हुए इकट्ठा। ठीक है। अब उनके लड़कवा फंसा लीन जाए, लड़कवा उनका वो लोल्हा। हाँ, वो लोल्हा। ये कह दे, "कोई में जल्दी दे दियो, जल्दी दे दियो।" हाँ। तो ओका काल को, हाँ, बेचवा लीन जावा जाए वाकई। हाँ। तो ठीक है बड़का भैया, कोनो बात ठीक है, जाओ तो उधर खाओ पियो, दवाई ववाई खाओ। ठीक। ठीक है। हेलो दोस्तों, हमारा नया YouTube channel पाठक फिल्म स्टूडियो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और कमेंट में बताएं वीडियो कैसा लगा। धन्यवाद। धन्यवाद।